प्रधान जी, इनका समझा लिया, बार बार जमीन है। जमीन हमार 1 इंच न जाए, समझ ल्या। पूरी जमीन हमार आटे, और जे जमीन के बारे में बोले, ओका पेल देब, फाट जइहैं, समझ ल्या। देखत आ ना हंसिया? हाँ यार। प्रधान जी, देख ला, ऐसे नवाबी बतियात है। सारा पेल देब फाट गया तोरे सामने, देख ला, अकेले पता ना का करिहैं। काहे यार पगलाई गया है तू? अरे यार, बोला जिन, प्रधान जी, एकरे बारे में बोला जिन। 1 इंच अगर जमीन हमार गए, जमीन 1 इंच गए, कसम भगवान पेल देब, पूरा गांव फाट जाए। पता प्रधान जी के दमाद पूरा गांव फाड़ दिहैं। कैसन से दमाद तोका बतावत है प्रधान जी, एक बार हमार दुलहिन का केउ लेके भगा ले, मेहरारू का भगवा ले जाए ना, एक शब्द ना बोलब। लेकिन सुई के नोक के बराबर जमीन अगर केउ हमार कब्जा करे आए, कसम भगवान पेल लेबे, ओकर ये देखे ना हंसिया, सीधा मूड़ी नीचे गिरे। प्रधान जी, देख लो, डंडवा चाप देब, हंसिया देखाए तो जान ल्या। अगर ज्यादा बोलत जाबा ना, कसम से हमारे प्रधान जी पेलब, दुन्नो जने की ही मूड़ी फाट जाए, देख ले। देखे ना हंसिया। प्रधान जी, हमका तबे कहा देन, ठीक है, तू काहे लागे? कहते ही लग के काम भी सही के चले जाते। ना, एकर फैसला करब हम यार इनसे। हाँ, एकर फैसला करा। दोनों जने पट्टीदार है, बुलावा तो उनका बताई। जमीन हमार आ, कसम भगवान, हमार खून खौलता, बाप हमार कहे है, एक धूर, एक बिस्सा, सुई के नोक के बराबर झांट ना केहू के देबे जमीन, जमीन हमार आ, मतलब हमार आ मादरचोद। हाँ, नहीं, जमीन का फैसला कर प्रधान, ना जान लगी खून खराबा होए। अरे प्रधान जी, जानता है, जब हम छोट के रहे ना, चड्ढी में रहे, भागत भागत वही जमीन पे जाई, हगबो करी, वहीं पे सब कुछ करी, वो जमीन हमार आ, समझे ना? प्रधान जी, जहाँ हगिया होंगे, जमीन अंकर हो जाए। अरे जहाँ ना हगिया यार, वो आटे हमरे यार, देखा हंसिया उसिया ले आवे, पेल दे साला। अरे हमरे सामने रही। हल्के में ले आ। अरे लाठी का करे यार, पेल देबे हम फाट जइहैं, असलहा रखे। जान ला, दूरी से पेला। हम निकालब तो फिर असलहा, भाई कसम भगवान हम पेलिन देबे, जान ला प्रधान जी इनका समझा ले, हाँ। तक बात करता लागत अब लेहे आ, जब ना लेहे रहे तो चाप देबे इनका। हाँ यार, चल अबे माहौल गरम है, इस निकल ना, मार मूड़ दे साला। हाँ, ये चीज बताई, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। हाँ यार, कुछ होए तो बताया हमका। हाँ प्रधान, हाँ, फोन हाँ, फोन करे। अरे वो अपन बंदूकिया हम लाए ना आए हैं ना, यही इसलिए दब गए। अरे यार, ये गड़ियो तो ना स्टार्ट हो गई, जान ला। तो बेटवा, हाँ। एको धूर जमीन जाए नहीं चाहिए। अरे बाबू, काहे चिंता करता है, जोर हथियार करे है ना, हाँ। पूरा पट्टीदारन के गांड फट गया है, पेल लेबे मूड़ी कट जाए उनका। बस, ऐसे दबदबा बनाए रहा। अरे पूरा दबदबा है, गांव का गांड फट गया है उनका, थोड़ा पूरा गांव का नचावत है हम। हाँ, ठीक है। पूरा अब की गांड फाड़ दे का, एको धूर जमीन ना दे का। चाहे जोन बाप हमार कह दे है, कसम भगवान मूड़ी उठा दिए, साफ करते हैं, पेल के यहीं पे घर बनाउब, चाहे जोन। आज यह पट्टीदारवन कसम भगवान पेल देब फाड़ दिए, असलहा के साथे बैठा है। उठा ले रे देवा, बहुत देर हो गया यार। पता ना यार, गुस्सा उस्सा है, कुछ कहीं नहीं जावे। का हो भाई, करा का हाल है? भाई, ये भाई के का हाल है? का हो, का कहत रहे? कुछ ना, पेलब फाड़ जइहैं, दबदबा। हाँ, बस, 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 ऐसे दबदबा रखे रहा। आपकी बताई, ये अपन आ, अपने रही, बस। बस, समझा ले इनका तो। का कहत रहे हो? का अब हाथ लगावे कहत है ना? ले, ए, ले, ले। एगो करब भाई लाठी पे तो बोले तो। चार दो निकाल कटुआ तो। निकाल, निकाल कटुआ। वाह, ए, ए, अरे बाबू, भागा बाबू, भागा, भागा, मार दी। रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। नहीं, रुक जा यार। ए, बड़वा भाई, है तो का हुआ? निकाल ले भाई। चला, हट जा, हट जा, हट जा। भाई, निकाल ले। बाबू, कटुआ काम ढंग का। यार, चाचा हैं, वो भाई हैं, उनका बोल दो चला जाए इज्जत से। जा यार तू, हियाँ हमार जमीन है, हियाँ हम आपन बनाउब, जा। तो कहूँगा दे दे, कुछ ना आया। चाप दे, मर गया बे, भाई हो चाहे भौजाई। बेटवा संगे। हाँ भाई। अरे यार, तू का करवावत हा? घास कटवा लेत हा, गेहूं कटवा लेत हा, धान कटवा लेत हा। बाबू, यहाँ घर बनवावे का है, जानता? हाँ, घर आपन बने, जानता हा? ना पेल लेबे, फाट जइहैं बस। यार, रे, अरे, करता है, जानते हैं। अरे चाचा हैं तो हम का करी, फिर से समझावा ना, हम का करी? दे भाई। हमार मूड खराब हो गया है। यहाँ हमका बनावे द्या। तोका हुआँ वाली जमीन दे दे पूरी। बेटवा कहा है, हमार मूड खराब। अरे नहीं। बोल दे तोका। देखा। अरे नहीं, चापा या चपवावे उतारू बा, हाँ, हम का करी यार, हम तो बुढ़ा गए हैं। अपने बेटौना समझाउते काहे नहीं? बेटौना पेला बंदा बाबू फाट जइहैं, समझा था? एक बार ना हजार बार करे। अबे ऊपर हम दे, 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 एक देख ले तू, ये इसका समझावा, वो सही बोलता है। और का, सामने हाथ बने ना। समझावा अपने बेटवा का। जमीन है हम। का बा हो, काहे लड़त हा तू सबे यार? अरे यार। देखा, ई जमीन हमार सबके सामने आ बंजर आ। अब बंजर पे हमार पूरा कब्जा है। बंजर पे केहू कब्जा नाहीं होत यार, जे कब्जा ले थोड़ा बहुत। हाँ, तो हमार कब्जा है, हमारा ना। चाचा कूदता है सामने से। भाई, तू लोग कूदता हो। अरे, सामने आए, हमार आते। हमारे दोनों जने भाई भाई है और इन्हें सारे सुबह से लड़ाई शुरू, वो उनके आटे, ये इनके आटे। बने प्रधान जी, हमार सबका घर देखा। अरे, चार हंसिया फरक के लइ आ रहा, बतावा, मार दे कौनो। दिखाओ, मारे के। अरे यार, प्रधान बहुत, बहुत भाई गुस्सा ना है, ओकर जाए दे भाई, ना मर्डर उर्डर करी, हम ना जानी। काहे कसम भगवान देखा था। घास एक बार में पेलम ना फाड़ जइहैं। बस, बस समझा दे। हमहू न छोड़े, हमहू पेल दे, कहता है। नहीं यार, वो बंजर है, बनावे दे, लेकिन तुमका सब जमीन देहे यहाँ कि ना हो? अरे भैया, पूरी गौवा वाली जमीन दे। पूरा दीन है। एक हमार और कब्जा करे है। अब भाई, भाई हो बे, चाहे जवन हो बे, भाई, फिर अब भाई, फिर बता दे, ले लो, भाई। बताओ तो पहले ले लो। इनका कह दो पहले। अरे। चाप का दइहैं? दे, डाल दे, बढ़िया मामा ही निकाल ले, बा जानता। बताओ, चला। ए, देखा हो, यहाँ रुक जा। का देखा? रुक जा, लोड करे, मैं बताई। तो हमका बतावा जिन, समझता है नहीं। और आपकी का हमारी बने तो मतलब बने, चाहे जौन हो जाए। अब ते लड़ाई से बोलो, हमारे।